और आपका चले के पड़े जेल। का, तू के होत है हमका थाने लइ जाए वाले? हम दरोगा प्रेम वर्मा है, आपके गांव के। हमरे गांव के? हाँ, हाँ, जमींदार साहब, याद करें, आपके हियाँ कोनो बुढ़वा काम करत रहन, जेका आप मार के भगाए रहे। एका मतलब तू यार निमरू के बेटवा है, हाँ? हाँ, निमरू के बेटवा ही हम। अपने बाप के बदला ले आए। जेल चले के पड़े, चले। ओ काका, तोहार ई आवे के टाइम आटे, हैं? 11 बजत अहा। का करी मालिक, तबीयत खराब रही। अरे तबीयत खराब रही, दवाई खाए के तब आवे के रहने। दवाइया खाए, तनी तनी आराम बा त हम कहे चलत ही। अच्छा, तनी तनी आराम बा त चल पड़ा है। आज देखत हा पूरा काम हमार मेहरारू करे बाटे, उल्टा दा हमका बमकी रहिस कि उनका निकाल द्या। अरे जमींदार साहब, निकाले जिन, नहीं और जगह हम कमाए, तोहार कर्जवा ना भर पाउब। कर्जा तो तोहका भरे के पड़े हमरे हियाँ, समझत हा कि नाय? जब पैसा लेत भा 1 लाख रुपया अपने बेटवा के पढ़ावे बिना, तब तो कहा कि बहुत जल्दी ही चुकाए देब तोहार काम कइ के। जब से पैसा दइ दी, नहीं कामे पे सही ढंग से अउत्या नाय, कौनो दिन बीमार रहब्या, कौनो दिन ससुरारी चला गा रहब्या। अरे तो मालिक, तबीयत खराब होगी का बताए, थोड़ी खराब होत तबीयत के। हम कुछ ना जानी, तबीयत खराब रहा चाहे जैसे रहा, उसे हमसे मतलब ना है ना। घरे हमरे आवा करा, हियाँ बैठा रहा करा, चले। मेहरारू हमार देखे संतोष रहे, समझत हा कि ना? ठीक है मालिक। और एक काम करा। का? काम जौन आटे बे और पड़ा है बाहर के, भैंसी के पानी पियावे के है, ओकरे बाद जौन आटे सरिया से पूरा गोबर साफ करे के है। ठीक है मालिक, चलते हैं पिया देब धीरे धीरे। हाँ, ओका जा जल्दी काम करा। अब आज के बाद अगर लेट होगा, ठिकाए ना, बता देते है ना, हमार पैसा दे दे, 50,000 बचा बा, पैसा दे दे, चाहे बेटवा पढ़ाया चाहे जिन पढ़ाया। अब का करत है साला, हैं? 2 साल होइ गया है, न कौनो सुनवाई होती है ओका, न कतौ कुछ। हमका लाग बहल्ला है। नहीं जमींदार साहब, ऐसे जिन कहा, पढ़त हमार बेटवा। चला ठीक है, पढ़त त जा पढ़ावा, हमार कर्जा पटावा जा। जो भी आई गया है फालतू के रख ली, नहीं पता नहीं कहाँ से हम। तो जब पढ़े लिखे बैठ गया, पता ना कि फोन कर देंगे। इस तो निकलतो ना है। हेलो, हाँ भाई, नहीं नहीं यार, तैयारी करत रहे। अरे भैया, परेशान ना हो, अबकी एकदम मस्त तैयारी बा, अबकी निकाल देब जहाँ तक आए यार। अरे राजू, दिन रात पढ़त ही ही भी ने, अबकी लटके उटके के चांस नाहीं। अब तोका सबका समझाइत ना मनते त का करी, तब तो लड़की के चक्कर में पड़ा है तू सब। भैया, अगर बना ठना रहबे, सब पूछिए, नहीं तो केउ ना पूछे। चलो ठीक है, रखा बे। बतावा, पढ़े के ना हुआ जाता, मेला घूमे के तैयारी बनवा। अरे बाप। तोहरे हाथे में जान नाई बाटे, हैं? गिरा देहा बाल्टी जौन आटे, नुकसान कइ देहा। 500 रुपये तोहरे दिहाड़ी में से कटे का हम बताइ देत ही। ई नाटक न चले, बताइ देत ही तोका। अरे मालिक, ऐसे करा, चक्कर आई गया। हाँ, चक्कर आई गया। एक काम करा, उठा, तुरंत उठा। जब देखा तब काम करे खोज, तोहरे से एक चक्कर आ जात, पैसा ले खोज तो मुँह बाहर आवे लंबा लंबा। अरे मालिक, तबीयत खराब ही है, ऐसना चक्कर रोज रोज आवत। तबीयत खराब ही है, एक से एक बहाना रहत तोहरे से एक पास, कबो तबीयत खराब ही है, कबो कुछ है। मालिक, तनिक टेक दे दे, उठ जाई। तोका हम टेक देई, अब चली। जीव भी आई गया है, पता नहीं कहाँ से हम तोका पैसे दे दीन, का समझ के। अरे मालिक, खटत खटत तोहार चुकाए देब। बाल्टी ले जा, पानी पियावा और ओका बे। मालिक, कहत है। हाँ। एक बाल्टिया पियाए दिन है, एक आध घंटा तनिक आराम कर ली। ना, आराम आराम ना करे के, हम बता देते हैं ना, ठीक होए ना। नलका बहुत जाम चलता है, चला चला। हाँ, नलका जाम चलता है, टोटी से भर ले। तो घर में मलकिन कहाँ हिले देती? अरे बहरवा टोटी लागी है। अच्छा, वो पिछुआ वाली? हाँ। बहुत दूर ही है मालिक। अरे तो का करी, हैं? तोका भी यही टोटी लगवा दी लाई के हम। ना, हम तो कहत रहे ना। हाँ। वो टोटिया में से पाइपिया बिछाए के, यहीं लेता तो हम पकड़ के पिया दी। मतलब हमहीं रहि गया है, ये पाइप बिछाई, हियाँ ला आए तो तू पियाई देबे, हैं? जब ये सब करे का तो हम पियाई लेब। एक काम करा, निकला हियाँ से, निकला, तुरंत निकला, हमार 50,000 रुपये चाहिए बस, निकला, अब काम नाहीं करे का है। ऐसे जिन करा मालिक, बहुत गरीब आदमी है। अरे चाहे गरीब हुआ चाहे जौन हुआ यार, तू जा यार हियाँ से, जा, काम हमरे किहाँ ना करे आया बस, समझता है कि ना? मालिक, तुम पैसवा कहाँ चुका पाओ हम? तो तबीयत खराब ही है, काम कर ना पावत है। चलत ही बेटौना के अपने देखी हुई भेज दी के ना चलावे। प्लस माइनस माइनस दुई। अरे बाबू हमरे काहे चलावत हाँ बहिना अपने काम में पर से? लागत तबीयत ना ठीक रही, जमींदार छुट्टी दे दे। का भा बाबू? अबहिने चला आया, तबीयत ना ठीक है का तोहार? नाही बेटवा, तबीयत ना ठीक है। तो तोका रोकतो रहे, हम कहे काम में धंधा ना जा, तू तो कहे नाही जमींदार साहब बिगड़िए। अब देखा जमींदार तोरे कितना नीक है, तोका छुट्टी दे दे। नीक नहीं सब हाँ जमींदार, बतउबे तू। का भा बाबू? अरे गए हैं, कहेन भैंसी के पानी पियाई द्या, जानता है नलका चल ना पावत हमसे, बहुत जाम चला था उनका नलकवा। सही कहा था बाबू, अपने गांव सब नलका होइछे ना है। एक बाल्टी पानी भर के लगिए पियाए, आवत रहे लौट के तो चक्कर आइ गयो, गिर गए। लाग तो ना बाबू कतो? नहीं, लाग ना ज्यादा। तबे तोरे गर्दवे उर्दवे लागा, तब जमींदार छुट्टी दे देन का? हाँ, जमींदार कहेन चला जा, तोसे काम हो ना पावत, आज के बाद काम में जिन आया। हमार 50,000 रुपये जौन बची है, ओका पहुँचाइ दिया। तब बाबू कैसे देबे उनके 50,000 रुपये बतावा? अबे हमका ये महीने के फीस जमा करे के है 12,000 रुपये, कहाँ से होए बाबू? हम तो कहते बेटवा पढ़ाई लिखाई तू करा बंद, अब काम करा, कमा। अरे नाही यार बाबू, जान ना आखिरी साल आ बाबू, जान ला अबकी निकार देब बाबू, पक्का अबकी नौकरी पाई जाब। अरे तो कहाँ से हम फीस भरब बेटवा बतावा? खेत जौन रहन हुआ बेच दे, हाँ, घर बचा है का, ये गिरवी रख दी, और का बताई? नाही बाबू, घर गिरवी ना रखा, बाई चांस ना पाए नौकरी के कहाँ रहवा जाए? तो? सही कहा था बाबू, का करी अब, हमार सबके कौन गलती है? दिन रात कई जौन आटे पढ़त लिखत ही, सरकार वैकेंसी निकारत तो वापस ले ले, जौन पेपर करावत आजकल कितना घूसखोरी है, बताओ, मनई 8-10 लाख रुपया कहाँ से दे, कहाँ से पाई नौकरी? अरे अब ओका तू ही जान सकत है बेटवा, हमका पता ना है, हम पढ़े लिखे ही ना है कि तू पढ़त हा कि घूमत हा कि लौंडियाबाजी करत हा। अरे नाही यार बाबू, हम पढ़त लिखत ही। अब तू जौन कहत हा, हम तो तोका देत ही। अब का जानी सही काम लाइन पे है, गलत लाइन पे है, हमका इहो ना पता है। अब ये कहबे बाबू, अब तोका हमरे ऊपर विश्वास ना है बा? 5 साल से तो कहत हा, अबकी निकल जाए, अबकी निकल जाए, काहे ना निकलत गया है फिर? का करी बाबू, जहाँ जाए जौन काम होबो करत, होमा सब में रिश्वत लागत है। 8-10 लाख रुपये कहाँ देबे बतावा? जौन आटे फीस देखो तो हर महीने जौन आटे कतो कर्जे लेके होत है। अरे तो बेटवा पढ़त हा जौन हिसाब से, इतना तगड़ा पढ़े लग साला रिश्वत का नामे न रहा है। ऐसा कुछ ना है ना बाबू, चाहे जितना बड़ा तुर्रम खां हुआ तू, जानता है बिना रिश्वत का आगे बढ़ ना सकता है। ई जौन बीचों में दलाले बैठा है सारे, कितना जौन आटे नौजवान मनई नौकरी खाई गए, कितना मनई जौन आटे लौटे जौन आटे परेशान हो आत्महत्या कइले हैं। चला ठीक है बेटवा, तू दिक्कत जिन ले, हम तोहरे मौसी के हियाँ से तो अबकी फीसिया मांग के जमा कर देब, आय? हाँ बाबू, कतो जुगाड़ कर। इहे अबकी और पढ़ ले बस, ओकरे बाद हम पढ़ा न पाउब, ओकरे बाद तोका कमाए के पड़े। अब हमका तोका बुढ़ाई दाएं सेवा पानी करे के पड़े, खवावे पियावे के पड़े। अब हम काम न कर पाउब जमींदार के हियाँ। चला। पैसों निकाल दे यहाँ। चला ठीक है बाबू, परेशान ना हुआ तू। अगर जौन आटा इस साल ट्राई मारब, अगर निकल गए ठीक है, ना निकल गए बाबू कोनो काम कर ले। हाँ चला ठीक है, चलते हम घर आए। हाँ, नहीं चला हमहू चलते ही घरे, काफी देर होइ गई बैठे। ये नया नया दरोगा, अच्छा, नहीं पोस्टिंग भय है हमरे एरिया में। आवे दरोगा साहब, आवे, बैठे बैठे। आपके नई पोस्टिंग भय हमरे एरिया में सुने है। पोस्टिंग हमार भय ना है ना, हम पैसा दे के गाँव पोस्टिंग कराए। पैसा दे के पोस्टिंग कराए हैं? हाँ, मतलब हमका ना आपसे मिले के बहुत बड़ी इच्छा रही, हमार दिली चाह रही। अच्छा, अच्छा। कि एक बार जमींदार से जरूर मिलब। अरे, हम ऐसा आदमी नहीं, जानता है दरोगा साहब, जितना दरोगा आवत हैं ना, सब मिले आवत हैं। एका जान ला, ई बतावा आपके लिए का व्यवस्था करी? कोल्ड ड्रिंक मंगाई कि कॉफी मंगाई? ई सब व्यवस्था ना करा। हाँ। हमका ना आपसे एक जानकारी चाही। बिल्कुल पूछे, तुरंत जानकारी देब। हमरे एरिया में जितना चोर डकैत अहाँ सबका पता बाटे कि कई घर कहाँ बा, कैसे यहाँ के हन। नहीं, नहीं, ई सब बारे में ना चाही अच्छा, हमका। दुई नंबर के जौन काम करत हन? नहीं, नहीं, बिल्कुल आप शांत रहें, पहले सुने ना, हमरे थाने में एक फाइल मतलब आपके नाम के दबी रही, आज उ निकली है। आप जौन आटे एक जने रहे ने महंगू, उनका जौन आटे 307 मतलब उनके मरवा रहे, हाथ गोड़ तोड़वा दे रहे हैं ना, ई केस आपके ऊपर चलती है, तो ई केस के बारे में हम जानकारी करे आई। अब देखें दरोगा साहब, आप देखा बहुत क्लोज हमारे लागत हैं, ये लिए कि आप जब हमसे मिले बिना ये एरिया में पोस्टिंग कराएन, तो हम आपसे छुपाउब ना कुछ। असल में एक बार लड़ा रहे हम प्रधानी। अच्छा। प्रधानी लड़े है तो ये महंगू हमरे खिलाफ जौन आटे, हमारे बुराई करत रहन, प्रचार ना करत रहन, बुराई करत रहन। अरे भाई, जब बुराई करत हैं तो का करबे, तो जौन आटे हाथ गोड़ तोड़वा देबे? अरे सुने तो पहले, तो हम ना तोड़े रहे हैं, लेकिन बस बात यह है कि हमरे कहे पे दो चार लौंडा इनका मारेन लातेन मौका बल भे। हाँ। है, बल भे मारत रहन, वही समय हम गए पहुँच। यही से आटे गौना वाले जौन हमारे खिलाफ पार्टियां रही, वो सब देख लेन कि फलाने रहन, वही बरे हमारे नाम एहमा डाल दे। नहीं, नहीं, हेमा जौन पकड़ा गए रहन ना, उन्हों आपके खिलाफ गवाही दे हैं, आप सबका लइ जाके बंद कर दीने। हैं? और आपका चले के पड़े जेल। ओ, ई बताओ दरोगा साहब। हाँ। आज तलक जितना दरोगा आएन थाना में ना, हमका थाने नहीं लइ जाए पाएन, और ना तो थाने कबो हम गए। और तू के होत है हमका थाने लइ जाए वाले? हम दरोगा प्रेम वर्मा है, आपके गांव का है। हमरे गांव के? हाँ, हाँ, जमींदार साहब, याद करें, आपके खियाँ कोनो बुढ़वा काम करत रहन, जेका आप मार के भगाए रहे। काम करत रहन? अच्छा, एका मतलब तू यार निमरू के बेटवा है, हाँ? हाँ, निमरू के बेटवा ही हम। अपने बाप के बदला ले आई। अरे तो एमा बदला ले वाली का बात है यार, तू बात करता है यार, जा तू अपन काम करा। नहीं, नहीं, चले के पड़े तो जेल आपका, काहे कि आपके खिलाफ हमरे पास सबूत है। एक मिनट, हम बात करावत ही ना। बात ना करावे, अब बाकी जौन कुछ भी होए, आप जाके डायरेक्ट कोर्ट में करिए, चला। अरे हम ऐसे जाबे ना करब भाई। कैसे ना जाए? रुके, हम फोर्स बुलावत है फिर। अरे फोर्स का का जरूरत है, गांव में इतना हमारा इज्जत पानी है ना भाई, बुला देबे ना, हियां जाए ना पउब्या। नहीं, नहीं, गांव के मनई के बुलाए ले, तू देखी का करत है ना मैं। जेल चले के पड़े, चले।